जनी का इमा मशीन में बिगड़ गवा, नीक नीक ब्लाउज सीता रहे ना। अब आए पड़ाइन के आ रहा है, गुस्सा आबो करिहैं, एमा कुछ खराबी होई जाए तो उनका ब्लाउज आधा अधूरा बनेगा, आधा अधूरा नहीं बना। बिटिया रे, ले लकड़ी लायन, इनका धई ले, संझा कहिया खाना रोटी दाना बनावे क होई जाई तड़का। अच्छा, अच्छा, ठीक है अम्मा, उतार के धई दिया। अब देखा अम्मा, मशीन बिगड़ गए। का होइगा मशीने में, यहाँ का बिगड़ी काहे गए? अरे मिस्त्री उस्त्री कहिया चेक कराई लिए, नहीं तो ब्लाउज तो बहुत ढेर सारे लागे, तो इका हर्जा हो जाए फिर। देखा अम्मा, कोशिश तो कर रहन बन जाए तो, नहीं तो फिर बुलाए ले जौन है टेलर मास्टर कहिया, वही अपन ठीक कर लिया थी। देखा क्या फोन आया आवत है। Hello, hello. हाँ बिटिया, हम तुम्हार फूफा बोलित है। अरे फूफा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। कहाँ है अम्मा, बात कराओ तई। ले बात करा फूफा, हैंड फ्री कर दीना हम। हाँ नंदोई जी, नमस्ते। नमस्ते भाभी जी, नमस्ते। अरे बिटिया खातिन लड़िका लगाए हैं ना, कहा तो ला आई देखवाई उखाई करावे, कहिया बहुत दिन से परेशान हो, लड़िका बताओ, लड़िका बताओ। अरे ला यार नंदोई जी, ये तो बहुत खुशी का बात है। अबे सबका सतवारी हो, इनके बापा हुई सही थे, अपन जौन है देख दाख लिया है सब जने, अपन तय तारा कर लिया है, नहीं जाए वाले इनके बाप बम्बई। नाई, नाई, साले साहेब का बम्बई न पठावो, आजा हम रिश्ता लइके आए तो बिटिया से कह दिया तैयार होइ जाई ठीक ठाक से। अच्छा ठीक है नंदोई जी, ठीक है, हम देखा तैयारी बनाई, हल्दी से नाश्ता पानी व्यवस्था करी। ठीक है, रखी था फिर। ए बिटिया, हल्दी से तैयार होइ जा, बढ़िया से सूट वूट पहिर ले, आओ ई पैजामी अजामी आज ना पहिन के बैठू, आए रहे अपन देखे, देख के जनी आवत ही, नाश्ता पानी व्यवस्था कर लीन जाए, और जौन है कि अच्छे से तैयार होइ जाए। सिलाई मशीन वशीन धई दे, वैसी बाद में कपड़ा वपड़ा सी ली। ठीक है अम्मा। देख लिया बहन जी, जौन बातचीत करे के होय, कर लिया। यहाँ हमार लड़की आए अपनी। देखो भाई, लड़की तो हमका बहुत पसंद है। अब लड़की से पूछ लिया जाए कि हमारा लड़का पसंद है कि नहीं, एक दूसरे से लड़की लड़का बातचीत कर लिया अपनी। बताओ बेटा, अपन लड़की वड़की हमारा पसंद है कि नहीं? अब बिटिया तुम बताओ, लड़का पसंद हुआ तो हाँ कर दीन जा रिश्ता। अम्मा, हमका लड़की पसंद है। तुम बिटिया बताई दियो, लड़का पसंद है कि नहीं? हमका देखो लड़का तो पसंद है, लेकिन आप लोगन से एक बात जरूरी हम करा चाहित है। हाँ बोलो बिटिया, अउ हमरे घर में कौनो समस्या नहीं ना, कौनो चीज का कमी है, खेती बाड़ी है, तीन जनन का परिवार हम है, हमें जौन है कि बुढ़ऊ है, हमार लड़का है, अपन दुई मुर्गिन का तीन का खाना बनाओ खाओ, चार जन का परिवार रही अपन। अरे हाँ, वो तो ठीक है, लेकिन हमार लड़की का कहावा चाहत, वह तो सुन लियो। बोलो बिटिया, बोलो। देखो, हम शुरू से पढ़ेन लिखेन है, सिलाई सीखेन है, और सेंटर पर यहाँ सिखाए गए हैं, और हियाँ जौन है कि अपने घर में हम खुद अपन खर्चा चलाइत है, सिलाई मशीन जौन है खरीदे हैं, पूरे गांव भरे का, पूरे चौहद्दी भरे का हमार नाम हवे, सिलाई उलाई करित हम, सूट सलवार और ब्लाउज हर चीज सिल लेत। तो हम चाहित है कि हम ससुरालों में जाए के अपने हाथ पैरन पर खड़ी रही, कहू के आश्रित न रही और सिलाई हम करबे। का कहतू अम्मा तुम? हमका देखो बिटिया, कौनो दिक्कत नहीं ना। अगर तुम अपन नाव पहचान बनावा चाहतू, अपने हाथ पैरन पर खड़ी हुआ चाहतू, तुम्हार सिलाई करे का शौक है तो सीखो, करो, जौन सीखे तो हइये है, अपन करा करो, हमका कौनो दिक्कत थोड़े है। अपन घर परिवार संभारो, अपन सिलाई मशीन पे बैठो। तो ठीक है, अगर आप लोगन का कौनो प्रॉब्लम नहीं ना है तो फिर ठीक है, हम हुआँ सिलाई करबे जैसे हियाँ करी थे, और अपन घर संभरबे। बहन जी, रिश्ता पक्का समझा हमरी तरफ से, तुम्हारी तरफ से बताई दियो, फिर मुंह मीठा करत जाओ। बहन जी, हमरी तरफ से रिश्ता पक्का। अब फटाफट बस डेट निकरवा, बियाह करो। हाँ, तनी नीक सुंदर से लड़की हमरे घर में आए, हमारा घर संभारे। चलो बहन जी, मुंह मीठा करो यही बात पर फिर। चलो बहन जी, हम पंचायत चला चाहित है, फटाफट दिन तारीख निकरवा के फोन करा जाए। ठीक है बहन जी, ठीक है। अरे काकी, कम से कम दुल्हन लाइन लहंगा वहंगा आजकल चलत है, आजकल साड़ी धोती को विदाई करावत है, लहंगा पहिरवा के दुल्हन पूरे गांव भरे की आई है। अरे दुल्हन से हम कही तरहन के लहंगा खरीदी दई, जयमाल अयमाल भवा किराए पर कर लीन लहंगा वहंगा, तो कहिन नाही मम्मी जौन है लहंगा ना खरीदा, हम किराए पर कर लियाबे, एक दिन तो पहिरे के रहत जयमलिया मइहाँ, आ फिर धरा रह जात, पैसा बर्बाद होत है। तो वही खातिर ही अपन जौन है टेलर है भाई, साड़ी वाड़ी अपन रहबे भाई, और हियाँ से पठाइन जौन विदाई के, वह ब्लाउज व्लाउज कंप्लीट करके वह पहिर के आई हैं विदाई करके। चलो ठीक है भौजी, टेलर है अपन ये गाँव मइहाँ अत्ती दूर से हरचंदपुर जाए के परत रहा। हाँ, अब तो गाँव मइहाँ अपन पड़ोसिन होई गई टेलर, तो एठे दरे पर दई दीन करा ब्लाउज। अरे ना का बैठा बच्ची, तुम कब से ब्लाउज पहिरे लागी हो? अरे भौजी, हम नहीं पहिरी तो का, अब हमार बियाह नहीं भवा, सूट सलवार सियावा करबे, ब्लाउज अपनी भौजी के सियावा करबे। हाँ, अरे चलो ठीक, परछन वरछन कराई दियो कि ये सब बात बात कही कैले हो। धीरे धीरे पाँव धर हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। बाजे ना पैजनिया। चलो अच्छा, परछन होइगा, दुल्हनिया कहिया भीतरे लई चला जाए, आ जौने मुँह दिखाई रसम करवाई लीन जाए फिर। छोटका, हाय छोटका। अरे दीदी आओ, बैठा है। जब इतना कहत हुआ है छोटका तो बैठ गन, का है बनान जू? जुटी है? अरे दीदी, कुछ नहीं, हम कहेन जल्दी से यही भाटा ही चार ठे धरे रहे आलू, तो हम कहेन ला यही के सब्जी छौंकी दई, अपन खाए खाए ड्यूटी चले जइहैं अभी। अउ अपन जौन है ससुर जी अपन खाए लेहैं, सास जी, फिर हमहू अपन सिलाई मशीन में बैठ के अपन कपड़ा अपड़ा सिली। काली बहुत ब्लाउज दीदी आए गए हैं। अरे वहाँ तो हमहू लइके एक ठे साड़ी आयन, दुआरे धरी है, तो हम कहेन देखी टेम हुए तो फिर वही कहिया ब्लाउज लो निखार के हमार नाप लइ लिया, अपन सी दिया, हमहू जाबे अपन नैहरे, आ भतीजे कहिया बियाह है, तो हम कहेन अपन जौन है सिलवाई पूछ लइ जाए कत्ती लागत है तुम्हें हियाँ। अरे दीदी, जौन सब कउ दियात हुए, जौन रेट चलत हुए, वह रेट दइ दियो, हम कौनो अपने आपा नहीं मांगित है। अच्छा ठीक है बहिनी, चलित है फिर ही अपन दइ दिया बस सिलाई सोच समझ के जौन चल रही रेट, सी दिया जल्दी से। चलो आजकल खूब ब्लाउज आए गए हैं, फटाफट सी जल्दी से खाना बनाए के जाई सी ले। फटाफट आज एक ठे ब्लाउज तो सिलिन डारी कम से कम। पतोहिया रे। हाँ सासू मम्मी। हे पतोहिया, जा जल्दी से मिर्चा घामे डार दे जाए। उनका जौन है मान तत्ता मइहाँ कूटी डारिस जौन है कि, नहीं तो फिर जौन है कि, नहीं तो सिलौटी मइहाँ पीसिहैं तो कटिहैं ना। चाहे मान दत्ता मइहाँ कूट उट के रखी दे। वैसे तो हमका कूटे उटे मिर्चा नीक नहीं लागत है, रोज ताजा ताजा पीस के मसाला पड़त है वही मा दाली मइहाँ सब्जी में, तो वह हमका नीक लागत है। तो जा झिरवा उरवा के डेब्बा में भर के रखी दे, बाद में सी लिहिस अपने। अच्छा ठीक है सासू अम्मा, जाइत है। और सुन, वही के बाद जाते मइहाँ चाउर पीस ले, फरा बनावे कइहाँ। थोड़े धोए के झुरवाई दे, आज घाम तगड़ा, 2 मिनट में बस सूखी जइहैं। आ चाउर पीस ले, संझा कइहाँ फरा वरा बनाई डारिस, कई दिन से खाए का मन करत रहा। सोचन न है कि चलो एक आधे ब्लाउज आज सी डरबे, अपन थोड़े बहुत पैसा मिले लगिहैं तो अपने जौन है दियाब अपन खर्चा पानी कइहाँ, थोड़ा अपने हाथे पैरे पइहाँ खड़ी रहबे तो ठीक है, अपन खर्चा अपने हाथे चलावा करबे। अब देखो कब सीत है, लइके तो ढेर सारे लगाए लीना ब्लाउजवन कइहाँ, आ हियाँ टाइमे नहीं ना, सबेरे खाना बनाएन खावेन, सबका बासन चौका करेन। अब जाई जौन है दाल फुलाई दई जाए, चाउर पीस लई, फरा बनावे तैयारी करी, मिर्चा झुरवाई दई। चलो करे के तो परबे करी, ससुरार या जिम्मेदारी तो संभरेन के परी। ये मंगरू के अम्मा, सुना है तुम्हार पतोहिया पूरे गांव भरे के ब्लाउज, सूट, सलवार खूब सियन जुटी है। बढ़िया पतोहिया पायो कमासु त। अरे कमासु त का, अब का हुआ सिलाई मशीन के भरोसे वही के कऊ है। हमार बेटा खुदे इतना कमात है, उ तो वही के शौक है अपने हाथन पैरन पर खड़े हुए के, तो अपन शौक पूरा कर रही, बाकी हम पंचे कऊ कही थोरे, और न मिनहा करित कि ना करो, अपन काम धंधा घर के संभारो, टेम मिले तो अपन सिलाई मशीन पर बैठो। आओ मंगरू के अम्मा, अपने पतोहिया के हाथे के चाह पकौड़ी न खवाई हो? अरे काहे न खवाउब, देखा बे बोलाइत है। पतोहिया रे, ओ पतोहिया। जी सासू मम्मी। अरे पतोहिया जा, हमारी सहेली आई थी, चाह पकौड़ा बनाए के लइके आ गरम गरम। हाँ पतोहिया जा, काकी खातिन पकौड़ा चाह बना लाए। आ पतोहिया रे, जा जौन है कि दाल थोरी रखी है घामे सुखवाए दीस, ठीक है? किरवा इरवा न पड़ जाए। चाउर पछोर के धर दिए एगो बोरिया। जा, चाउर निखार के पछोर के धर दिया और चाह पकौड़ा बनाए ला। लेकिन मम्मी। अब लेकिन वेकिन का पतोहिया, ससुरे आई तो जिम्मेदारी तो निभावन का पारी। ठीक है मम्मी जी, जा रहे हैं। सोचन न है कि ब्लाउज 10 ठैया है कंप्लीट कर दिया बे, तब का करी अब? अब इतना काम पड़ जात घर मा कि पूछो ना, चाउर पछवारो कब, चाउर जौन है पीसो फरा बनाओ, कब मसाला पीसो, कब कूटो ईमान दत्ता में। अब आई गई काकी, इनकी खातिन चाह पकौड़ा बनाई। हमका सिलाई करे के टाइमे नहीं मिलत है, इससे अच्छा तो शादी पहले का जिंदगी रही। अब जा पतोहिया, का सोचा, जल्दी जा बनाए के लेके आ। ठीक है सासू मम्मी, जा रहे हैं। वैसे तोर पतोहिया बढ़िया हरिया, हाँ, पूरे घर का काम करत है, आ तुमका पंचन का कमाई के दिया था। देखा, हमका एक ही कमाई से कौनो मतलब नहीं न, जत्ता कमात है, 1 रुपया हम पंचे नहीं लइत, दियात तो है लेकिन लइत नहीं न। हमका घर के काम से मतलब है। हाँ, जौने दिन से आई है सारी जिम्मेदारी खैर निभावत है, सिलाई का मौका मिले और चाहे ना मिले, लेकिन घर के जतने कुल काम बताई दइत है, सब सौंप दीन एके हाथे मइहाँ, सब कुल करत। चलो पकौड़ी तो बनाई ली ना, लइके जाई दे आई जाए। अब लौट के आवे तो चौरो पछोर के रखे का। हमका लागत सिलाई उलाई के काम हियाँ चले न पाई, हमका छोड़े इनका परी। अब ससुरे के इतनी ज्यादा जिम्मेदारी है कि पूछो ना, लेकिन जिम्मेदारी निभाउब तो बहुते जरूरी है। लेकिन हमारी सास से जौन हम वादा करेन ना है सबसे, घर भरेन से, अपने पति से कि हम सिलाई के काम करबे, तो कऊ अब हमें काम का महत्व नहीं दिया, तो हमका लागत छोड़े इनका परी। हाँ, नहीं तो सबका वादा कर लिया था, लेकिन ससुरे जान के असलियत पता चलत। पहले तो कहेन दुई मुर्गी के खाना तीन मुर्गी के बनावे के परी, अउ कौन धंधा है तुम्हारे? लेकिन अब हियाँ आए के पता चला कि नाम बड़ा भारी, दर्शन छोटे है। बताओ भला, मसाला पीसा, मिर्चा कूटा, ई नहीं कि पीसा पिसावा मंगाई ली। आजकल का जमाना है कि पीसा पिसावा लाया 100 रुपया का मसाला तो 8-10 दिन बढ़िया चल जात है, हाँ, महीना खाड़। अब बताओ, रोज सिलबट्टे में कूटी पीसी, एक एक तो में टेम न लागी, चाउर पछोर के धरो, मिर्चा झुरवाई के धरो, कपड़ो कइहाँ कानून करिहैं। वॉशिंग मशीन हमारी मम्मी दिहिन है, तो कहिहैं नाही, वॉशिंग मशीन में ना धोआ, हाथे में धोआ, हाथे से धोआ, वॉशिंग मशीन से कपड़ा बेकार होइ जात है। यही तो हमका घर भरे में टाइम नहीं मिलता है। अब हमका सिलाई विलाई काम छोड़इन का परी। अरे यार, कबो कबो हमहू का ध्यान दइ लीन करो। अच्छा, पकौड़ी दे जाए काकी कहिया तो आई तुमसे बतलाई है का, कौनो समस्या है का? कौनो समस्या? बियाहे से आज तक का कबो हाल चाल पूछे तुमका मौका लाग? हैं? जब से आई घर में काम ही काम, सुबेरे से 4 बजे से उठी जातू है, तुमका देखित है। कुटना पिसना, या है, वा है, वा है, रात 12 बजे तक का तुमका वनात वनात हम सोए जाइत है, हैं? सुबेरे उठ के फिर शुरू होइ जातू। अरे कबो कबो हमहू हाल चाल हमारी पूछ लीन करो। पतोहिया रे, का करत है रे? अच्छा चलो, हम पकौड़ी दई के जल्दी से अबे आए रहन। हमार तो जिंदगी नरक होइ गए। हाँ, नहीं तो हम तो सोचन ना, चलो बियाहे के बाद कऊ नहीं, कम से कम सुख दुख हम यहाँ बोले बतलाए वाले एक हमार साथी मिल गवा, लेकिन बोले बतलाए का इनका कामन से नहीं छुट्टी मिलत है। हाँ बताओ, का कहत रहे हो? कोनो परेशानी है का? अरे परेशानी का बताई तुमसे हम। पतोहिया रे, थोड़ी पकौड़ी अउ छानी ला, एक अउ जनी आई गई। अच्छा तुम 2 मिनट बैठो, देखो सासू मम्मी कहिया आवाज दे रही। अब हम देखो जौन है पकौड़ी छान के दे, फिर ओके बाद तुमसे बात करी। कर लियो काम, रातों दिन काम, रातों दिन काम, पति का कौनो महत्व नहीं ना, जाए रहे ना हम हियाँ से। अब हम कौनी तना इनका समझाई, सासू मम्मी काम के ऊपर काम, काम के ऊपर काम बताए रहती। उ कबो एको दई ये न कहती सांस ले लियो, अपन सिलाई हम छोड़ी दीन इनके चक्कर में ही। हाँ नहीं तो अतने ब्लाउज लिहे रहन, सबके वापस करे परा। का करी अब, घर के अतने काम, अतने काम कि बताओ, पति को यहाँ अपने टाइम नहीं दे पाई, एको मिनट का बात करे फुर्सत नहीं। का रे पतोहिया, काहे के यहाँ मुँह बनाए बैठे हैं? तो ऐसे कहन दुई सहेली हमारी अउ आई गई, ती पकौड़ी बना के अउ छान के लाया, अहिया बैठ झुरवाई रही। अबहिन सासू मम्मी, अबहिन लेके आई था, अबहिन तुरंत लेके आई था। तुरंत मतलब तुरंत लेके आओ। हमारी सहेली वन आए रही, ना लेके आई है तो हमार का मुँह देखावे लाकी रही जाबे, हैं? सब इज्जत बेइज्जती धोई लिया है हमारी। यहाँ कहिया पतोहिया इनका काहे नहीं मानत। अरे दादा, दादा, चलिए वो पकौड़ी छान ले। अच्छा। इनका तो हमारी खातिन कौनो टेंशन नहीं, रातों दिन वही काम, रातों दिन वही काम। अब आई गए, खाना खाए पी के बिस्तर पर यहाँ लेट गए ना, अब ये नहीं टेंशन, लाओ 2 मिनट हाल चाल पूछ लई। का फायदा इसे बियाह से, इसे अच्छा तो बिना बियाहन का भले रहे ना। चलो अब काम धंधा करके बासन वासन मांज के छुट्टी पाए ना, हमहूँ सोई जाई। आई गए हो, भला टेम तो मिला तुमका। पतोहिया रे, ए पतोहिया, ती एक लोटिया पानी धई दे, मच्छरदानी लगवाई दे हमा। आई थे सासू मम्मी, आई थे। तीन का दिया का आई, फिर देखनी देखाए के चली गई। हमसे तो कौनो मतलब ही नहीं ना, राती दिन वह काम, वह काम, वह काम, अम्मा के पीछे लागी रहती। मनसवा का ई घर में कुछ है ये नहीं, मनसवा का मतलब। चलो मच्छरदानी लगवाए आए ना, पानी धरी आए ना, अब तो काहे खातिर ना बोलाई है। काल से बात करे के माँ परेशान है हमरे ई, आ इनसे बात करे तक का हमका फुर्सत नहीं मिलत। हाँ, जलाओ प्यार से प्रेम से हाल चाल तो पूछ लई भला। ए जी, सोए गए का? टाइम देखे रही कतना भवा, सोई न तो का करी? ई बताओ, हमारी खातिन टेम एम निखरी हो कि ना निखरी हो? का करी हम, घर के इतने काम है सासू मम्मी, ये काम इतने काम बढ़ाए रहती हैं, हैं? ई नहीं सोचती हैं कि चलो अच्छा हम अपन सिलाई मशीना छोड़ दीना, अब हम सिलाई का काम छोड़ दीना। पहले तो वादा कर लीन शादी के पहले, नाही कर लियो, हमका कौनो प्रॉब्लम नहीं ना। अब हियाँ आयन तो हियाँ काम से नहीं फुर्सत मिलत। कबो कहिया कि मिर्चा कूटी लियो, कबो कहिया हमका सिलौटी के मसाला नीक लागत, हैं? कबो कहिया चौरिया का आटा पीस लियो तो हमका फरा बनावे के। ई छोटे छोटे काम का चौरिया का आटा चक्की पर से नहीं पीसा जा सकत है, हैं? खड़े मसाला लावे कौन जरूरत, पीसा पीसा मसाला नहीं आवत है। अगर थोड़े थोड़े काम मैया मैनेज कर लिए सासू मम्मी तो हमका इतना काम ना पड़े, लेकिन उनका सब चीज देसी चाहिए बढ़िया जौन है। इनके चक्कर में हम आपन जौन है कि धंधा बंद कर दीना, नहीं तो हमार अच्छा खासा सिलाई मशीन में कमाई हो जात रहे। मइके मैया एक एक महीना मैया 15-15, 20-20 हजार, 30-30 हजार रुपया कमाइत रहे ना, हैं? चलो हम कहन चलो परिवार के चक्कर में हियाँ नहीं कमाई पा रहन, कौनो बात नहीं, लेकिन तब ना हमका एको मिनट का फुर्सत नहीं देती सासू मम्मी कि भला हम तुमसे 2 मिनट हाल चाल तो पूछ लई। इमा हमार कौन गलती, तुम बताओ। अब तुम काल से मन्नान हो परसों से कि हमका टाइम नहीं देतू, हमसे हाल चाल नहीं पूछतू, हमसे बात नहीं करतू, खाली बस दिन भर घर का काम से मतलब है तुमका। सही कहा तू, काली अम्मा से हमका बात करइन का परी। अब बताओ भला, अरे हम ब्याह करे ना, हैं, कि ती सुख दुख तुमसे बतलावती, टाइम पास होई, हैं, कहूँ ना घूमे जाए का मिला आज तक का कि कहूँ घुमाई दिए, महतरियो कह दिए कि जा घूमी आओ जाए, बस वही काम, वही काम, हैं। अरे तुमका बेह के लान कि हमारो थोड़ा टाइम पास हो जाए, घर के काम करियो, लेकिन उ तो जैसे बेह के ले आई खाली पतोहिया बनाए के नौकरानी, अपने जान नौकरानी आई बेह के ले आई, पतवाह आवे न करे। अरे पतवाह घर के जिम्मेदारी बहुरिया बने से पहले एक पत्नी भी हो, हैं? का करी हम, हैं? सासू मम्मी कहती हैं कि जौन है पत्नी बाद में हो और ई घर की बहुरिया पहिले, त बहुरिया का यहाँ धर्म निभाओ, पतोहिया का धर्म निभाओ पहिले। तो जौन कहती जौन जस करी तो फिर ना करबे, नहीं करी तो कहिहैं कि हमार बेइज्जती करो तुम टोला मोहल्ला में यहाँ। अच्छा चलो सो जा, सबेरे अम्मा से बात करबे। पतोहिया रे, अरे सबेर होइ गया, उठी नहीं का अबे तक का? ओ पतोहिया, अरे छुटकी, हो बड़की, कहाँ का गई? अत्ती देर तो उठ जाता रही रोज, हैं? मर जाल के हमका चाह बना के दइ दी, का पता है कि सबेरे सबेरे हमका चाह पिए के आदत है। हाथ गोड़ सबेरे सबेरे मींज दिया था माँ, रोज आए के तो दिन भर हमार फुर्ती बनी रहत है। आज हाथो गोड़ मींजे नहीं आई। पतोहिया रे, हो बड़की पतोहिया। अरे का काकी माँ सबेरे सबेरे चिल्लाए में जुटी, हमरे घर तक का माँ सुनाई परत है। का माँ पतोहिया पतोहिया लगाए हो? अब देख तू नहीं बहिनी, रोज सबेरे सबेरे हमार पतोहिया उठी जात रही, हमका दतुन अतुन टूर के लइके दइ दियात रही, आ खोरिया मइहाँ तेल लइके आवत रही, हाथ पैर मींज दियात रही। तो सबेरे से मींज दिए 4 बजे, आ तेल खोपड़ी में ठोंक दिए तो दिन भर हमार फुर्ती बनी रहत रही, आ चाह बना के हमका 5 बजे दइ दियात रही। आज अबे 9 बज गा, अबे तक का उठबे नहीं भई। अरे तो काकी ऐसा ना हुआ कहूँ तबियत तो नहीं खराब है? अरे तो बहिनी तबियत खराब हुए तो बतावे का ना चाही, आखिर घर के काम धंधा पर है को करी आखिर? बस अम्मा बस, बस करो, बहुत नौटंकी देख ली ना ते दिन से तुम्हारी। अरे आज एके का होइगा जौने के मुँह से कबो आवाज नहीं सुनी थे, आज काहे अपनी अम्मा का चिल्लात है? रह दे, कुछ कहे जरूरत नहीं ना, सबको टोला मोहल्ला के आगे नीक नहीं लागत। तुम चुप्पे खड़ी रहो, आज हमका बोले दियो, आज हम करवा को ना, अत्ते दिन से बहुत देख ली ना। का होइगा भैया, का देख ली है, हैं? आखिर हम ऐसी कौन सी गलती कर दी ना? ये अम्मा, बताई तुमका कौन सी गलती कर दी है, तो सुनो कान खोल के। जौने दिन से आज तक का हमार बियाह भवा है, मर जाल के 2 मिनट अपनी मेहरिया से हम बात कर लई, हैं? तुम्हारे काम, तुम्हारे घर के धंधे से तुम छुट्टी नहीं देतू अपनी पतोहिया कइहाँ, हैं? अरे भैया, पतोहिया बनी घर के, तो सबसे पहिले पतोहिया है, तुम्हार दुलहिन बाद में है। पतोहिया है, बहुरिया का धर्म निभावे के चाहिए। ए अम्मा, एक बात बताई दई, हैं? सबसे पहिले हमार मेहरिया है, हमसे रिश्ता जुड़ा, तुमसे और तुम्हें घर से बाद में रिश्ता जुड़ा है, हैं? सबसे पहिले हमसे जुड़ा, सबसे पहिले हमार दुलहिनिया है, बाद में ये घर के पतोहिया धर्म निभाई। पहिले अपन जौन है पति धर्म तो निभाई लिए, हैं? कहाँ अकेले मरजाल के 2 मिनट आज जब तक बियाह भवा, जब से आज तक 2 मिनट, हैं? मरजाल के हाल चाल सुख दुख को पूछ लिए एक दूसरे से। का इसके घर के काम से नहीं फुर्सत ही, हैं? अरे इतना काम बताई दे तो इतना काम हुआ, सिलाई मशीन का जब वादा करिस रहा बियाह के पहिले से, हैं? महीना महीना 20-25 हजार वह कमात रही, आज का कमात है तो घर का फाइनेंशियल जौन प्रॉब्लम है वह ठीक होइ जात है और घर में कामो चला करत, दिमाग और बुद्धि से काम लेतू तो, हैं? हमसे अपन जौन है इतनी दूरियां बनी हुई हैं तो दूरियों ना बनती, लेकिन नहीं, तुमका तो जाँते के पीसा आटा खाए का है, तुमका तो सिलबट्टे का पीसा मसाला खाए का है, हैं? अरे ये सब काम मार्केट से नहीं होइ सकत ही, टाइम के बचत नहीं होइ सकत है। वॉशिंग मशीन हमरे ससुरारी से मिली तो बतौतू है कि वॉशिंग मशीन में कपड़ा ना धोआ, खराब होइ जात, हाथे से धोआ। अब 1 घंटा कपड़ा रगड़े वह बैठे, हैं? अपन तुम्हारी खातिन, तुम्हें घर के काम खातिन वह सिलाई मशीन का काम छोड़िस, हैं? नहीं तो इतना महंगी वह पढ़ाई करिस, इतनी महंगी फीस दे के वह सिलाई सीखिस अपने मइके मइहाँ, हैं? तुम्हें धर्म, बहुरिया धर्म निभावे खातिर फालतू के टोला मोहल्लन के बातन मइहाँ आए के, हैं, कि बेइज्जती होई या होई, मनई पहिले अपन घर द्याखत है कि मनई जौन है टोला मोहल्ला का द्याखत है। यह तो नहीं देखे कबो के 2 मिनट अपन तुम्हारे बेटवा से बैठ के पतोहिया बात कर लिए, बस तुम्हारे नागे पीछे, तुम्हारे नागे पीछे, जा मिर्चा सुखाया, जा गेहूं सुखाया, पिसना बनाए लियो, चौर पछोए लियो, हैं, दाल दरी लियो, जा चौरिया का आटा पीस लियो, फरा बनाए लियो। अरे, ई सब काम तो होइ सकत है, मसाला पीसा पिसावा घर में आई सकत है, हैं? चौरिया का आटा चक्की पिसवाए के आई सकत है, तो इनसे सब टाइम के बचत ना होई। जब वॉशिंग मशीन हमरे ससुरारी से मिली है, तो वॉशिंग मशीन में कपड़ो धोवे जा सकत है, लेकिन नहीं, तुमका तो वह देसी, तुमका तो बस पटैती चढ़ी के जौनी तना हम करें शुरू से काम, हैं? अरे अम्मा, जमाना बदली गा, जमाना बदली गा, जमाने के साथ तुम भी बदलो, हैं? टाइम का बचत करब सीखो। तुम्हारी खातिन, तुम्हें घर के काम खातिन हमार बियाह नहीं करावा गा, हमारे बारे में कबो सोच लीन करो, हैं? हम नहीं खुश हन जब से आज तक हमार बियाह भवा। नहीं, यह बात तो बिल्कुल सही कहे भैया। अउ का, तुमसे रिश्ता जुड़ा, जब तुम ही ना खुश रहिए तो घर के काम और धंधा सास ससुर का खुश करे से कौन फायदा है? इतनो काम न करावे के चाहिए पतोहिया का, एकदम नौकरानी बनाए के रखे हैं काकी। पढ़ी लिखी बेचारी पतोहिया, आ हमार पंचन के ब्लाउज लीस रहा कि सीबे बढ़िया, आ जौन है सबके ब्लाउज बेचारी लौटार दीस, मशीन वशीन धर दीस कबाड़ खाना मइहाँ। आज का सियत होते कितना कमाई चुकी होते, लेकिन काकी बस अपने आगे पीछे नचनी नाच हंस नचाए रहती, वही का बेचारी पढ़ी लिखी पतोहिया का। नहीं, यह बात तो हमरे समझ में आए गे भैया। कल से हमहू अपने बेटा के बियाह करबे तो ये बात हम सब ध्यान रखबे, हैं? पतोहिया बाद मइहाँ, पहिले कहू के पतनी आए। एकदम सही कहे बेटवा, हम तो अपने सासगिरी झाड़े मइहाँ भुलाइन गए ना कि, हैं, तोरी बीबी आए जौन है, तोरी पत्नी आए, बस अपन पतोहिया, अपन पतोहिए समझित रहन, बस पतोहिया का सास का कौन कर्तव्य है, बस वह कर्तव्य, वह पतोहिया सास का, पतोहिया सास का रिश्ता निभावत चली गए। ई बीच मइहाँ ये भुलाइन गइन कि हमार बेटवा है, हमें बेटवा के साथे थोड़ा टाइम दिए के चाहिए, जौन है कि उनका खुश रखे के चाहिए। ई सब भुलाइन गइन, बस वही सासगिरी झाड़ेन। हमका माफ कर दे रे बेटवा, हम तो भुलाइन गइन सब, हमका माफ कर दे रे पतोहिया, तो हमका माफ कर दे। लेकिन हमार पतोहिया कबो कुछ जवाब नहीं दीस आज तक का। हे बेटवा, हमका माफ कर दे, हम माफी मांगित रे बेटवा। हम बस वह ससुअप्पन चलाएन जिंदगी भर जब से बियाह तोर भवा, लेकिन आज के बाद अब समझ गएन, हैं? बियाह खाली घरे चलावे खातिन पतोहियन का नहीं करा जात है, बियाह अपने लड़िका खातिन करा जात कि लड़िका के सुख दुख बांटे के चाहिए पतोहियन कइहाँ। अब हम सब भुलाई गएन है। नहीं, नहीं पतोहिया, आज के बाद हम पीसा पिसावा मसाला लउबे, आटा लउबे, जाते में ना पीसे के परी, चौरे के आटा चक्की में पिसउबे, दाल दरी दराई लउबे, चौर एकदम साफ वाले, एकदम जौन है कि हुआं से कुटवाई लिया, पछवारे के जरूरत ही नहीं ना। सब कुछ आजकल रेडीमेड वाला सब काम जौन हुआ सब करउबे, लेकिन ई फालतू काम ना। आज के बाद पतोहिया वॉशिंग मशीन में यहाँ कपड़ा धोआवा कर, हाथे से ना धोआवा कर। हम खाली अपन सासगिरी चलाइत रहन मारे ईड़ी के, हम तो भुलाइन गएन है कि नाही जौन है कि थोड़ा टाइम बचते तो आज का सिलाई मशीन जौन कबाड़ खाना में फेंक दिए, आज का ई नौबत न उते। बस अपनी शान में जीत रहन अपने पड़ोसियन का देखावे खातिन कि नाही हमार पतोहिया हमरे इशारे पर नाचत है, लेकिन हम गलत रहन, हमका अपनी गलती का एहसास होइगा। चलो देर आए दुरुस्त आए, कम से कम समझे तो काकी। हे बेटवा पतोह, आज जाओ, आज घर के काम से पतोहिया तुमका छुट्टी है बेटा, तुम ड्यूटी पर के छुट्टी ले लियो। हाँ, आज जाओ पतोहिया कहियाँ घुमा लाओ जाए कहूँ, जाओ इंदिरा गार्डन वार्डन घुमा लाओ जाए बरेली वाले, जाओ। हमारी तरफ से छूट है, घर के काम हम कर लिया आज के दिन, जाओ। सही कहे अम्मा? हाँ, हाँ बेटवा, एकदम सही कहेन, जाओ तैयार होइ जा पतोहिया, बढ़िया साड़ी वाड़ी पहन के जा घूमी आ जा। देखे अम्मा हमा का कहिसी, आज अम्मा हमा खुदे खुदे हमका पंचन का टाइम निकाल के पठाई रही। चलो बढ़िया से अच्छे से तैयार हो जाए, एकदम ब्यूटीफुल। आ चलो हमारी डार्लिंग हमारे साथे घूमी आ चले। ठीक है जी, चलो बहन चली थे। Thank you सासू अम्मा समझे के लिए। हम तो अपने आप का भी भुलाए गए ना काम धंधा के चक्कर में यहाँ कि हमहू कुछ है ना। तो देखा दोस्तों, ये स्टोरी कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बताएं। अब पतोहियन कहिया नौकरानी नहीं, अरे उन्होंने कहिया ये भी टाइम निकाल के दिए के चाहिए। सासन के लिए थोड़े होती पतोहिया, पहले एक पत्नी बनती है। सास तो बाद में है, पतोहिया तो बाद में, बहुरिया तो बाद में बनती। बाकी आप लोग दिव्या आरबीएल चैनल, हमें चैनल का नाम है, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट में अपनी राय जरूर लिखो। Bye bye.